याद होता है हो? हाँ गुरुजी, सब कुछ याद है। हाँ, पढ़े आए? हाँ गुरुजी, सब पढ़े बाटे। चला ठीक है। गुरुजी, हिल गया अंदरवा? हिल गया बा। इतना हिला है और कितना हिलवइया है तू? और का हाल है? का माल है गुरुजी? पूछत ही का हाल है? ठीक है, हमें कहा था का माल है। कैसे आज पैदरे आवत है? बाबू गड़िया लेके चला गए, मामा के हियाँ शादी पड़ा है। तो ई काहे बरे लेके चला आया है तू? हेलमेटवा रखा रहा, हम ले आए का आवत ही, कम से कम सेफ्टी तो रहे। अच्छा। हाँ। तो बैठ गया वहीं पे, लेके चला आया है तो। चला पे हाजिरी बोल दे। मुत्तन प्रसाद। बाटे गुरुजी। ई का बाटे गुरुजी? अरे गुरुजी, बाटे। इतना दिन से ये सिखावा गा? हाँ गुरुजी। प्रेजेंट सर बोला करा। ठीक है गुरुजी। हेमलता वर्मा। I am pregnant sir. ई का के प्रेग्नेंट सर? तुहें तो कहा, ये तो बताया बे गुरुजी। प्रेजेंट सर कहा जात है। ई सब तोहरा सब के नमवा रखे है यार। अरे गुरुजी, मेरे बाबा हरे रखे हैं। बाबा हरे जमाने के नाम है गुरुजी, का बताई सब वैसे पहले, मतलब बाबा हरे बड़ा बड़ा रोमांटिक मूड के रहन पहले ना। जैसे तोहरा सब एक नाम है वैसे कामव है। अब का करे गुरुजी, बाबा हरे अरे तो रखे। बाबा हमारे जानता ना, हमारे जब बाबा जब बड़के भाई रहन उनके, हाँ। जहाँ बियाह भरा हुई छोटको बाबा जाके बियाह कैले नहीं सड़ोहनिया हमारे वो। वैसे तुहूँ सबे होबे। देखा। तो खड़ा हुआ तू, बैठे रहा, बैठे रहा, वैसे बताई दे। हिंदी उंदी आवत है कि ना तोका? हाँ गुरुजी, उहे अमावस पूर्णमासी आई जात गुरुजी, बस हमका। बस? बस। इंग्लिश? अरे गुरुजी, इंग्लिश तो बहुत आवत, लेकिन गुरुजी बस चखना रहा है, बस बढ़िया जान ले। इंग्लिश तेज आ गई। पढ़े खातिर हम कहत ही। तै का हंसत है बे? गुरुजी, इनका देख ले, हंसत नहीं है ये। नहीं भाई, थप लिया ये बहुत। जौन गुरुजी कहा था इंग्लिश। हम जाने गुरुजी, तू इंग्लिश वाला बात करता है गुरुजी। इंग्लिश, सब तोका मुर्गा बनाओ भी किनारे फिर हम। गुरुजी, I am going to बाहर। का करे? आवत मतलब बतावत है, ऐसे बोला, ऐसे तो यही कहता है ना। हाँ, तो सबके पढ़े बढ़िया है? हाँ गुरुजी, सबके पढ़े। चला अच्छा बतावा, अकबर का जन्म कब भा रहा है? अकबर का जन्म कब भा रहा? वैसे तो हमारा अंदाजा 9 महीना बाद भा रहा है इनके। पागल है का यार तू? हाँ। मौजूद रहे का तू हुआ? ऐसन बतावत है 9 महीने बाद, 10 महीने बाद ना भा रहा है? होई, होई, 10 महीने बाद भा रहा है। उनका जन्म तिथि बताओ, कब भा रहा है? जन्म तिथि गुरुजी, गुरुजी शायद भैया 1526 ईस्वी में भा रहा का, भा रहा का गुरुजी, सही है? अरे, ई कहाँ का देला गया? बैठ। पता नहीं। तोहका पता है हो? हाँ गुरुजी, हमका पता है। बतावा। 1526। बस यार, तुहूँ गलते बतावत है। का पढ़े है? 1542 में भा रहा, तनी पढ़े जाकर। हाँ, हाँ, गुरुजी, हाँ, 42 में, वहीं की याद है, वहीं की याद है, 42 में गुरुजी, 42 में भा रहा गुरुजी। अब बताओ, मोहम्मद बाबर और इब्राहिम के बीच लड़ाई कब भा रही? लड़ाई, मोहम्मद बाबर और इब्राहिम की लड़ाई, वैसे तो हमारा अंदाज है गुरुजी, ये सब इनके साथ मेहरारू सुबेरे मतलब खाना पीना बनाए के भेजे रही, वहीं हुए लमसम 10-11 बजे लड़ाई शुरू भा रहा हुई। तो का करिए, खाए पी के? ये एक सब हम पूछत ही, लड़ाइया कब भा रही, कौने सन में? खाए पी के गए हमका याद है गुरुजी। कौने सन? हमका याद है। बतावा, तुहिन की याद है बहुत। ए गुरुजी, 1526 हुई जब लड़ा रहेन उसरम तो। ते देख ले का है माँ? नाही गुरुजी, हमका याद रहन है। याद नहीं तो ओका कुछ ना आया है। तू सब बेकार है, पढ़ ओढ़ ना पाऊगा तू सब। ए गुरुजी। का एका लेके आया है? अब तोहार कापी ओपी हो? हमार गुरुजी घरे बा कापी, हम आवत की भुलाई, इमरजेंसी में कतो गए रहे, ऐसे चला है गुरुजी। ओका देहे होबे अपने अम्मी के डेयरी पे हिसाब करे बरे। का करी, दूध हो जात है। हंसाना नहीं, मरबो करब। इनका समझाए ले। अपने देश संविधान के लागू के रहा? का भा? पढ़ ओढ़ के ना आया रहे का? कौन प्रश्न गुरु पूछे है? अपने देश का संविधान के लगाए रहा है? गुरुजी, पिछले बरिया तो हम ये कोमल बेरन डाले रहे हैं, तो हमरे खेते के धान इन्हें मुस्कान और अर्चना और काजल, इन्हें सब गुरुजी लगाए रहे मेरे खेते के धान। तोरे खेते के धान है? हाँ, देखे उत्तर ये देख। अच्छा, का पूछत ही है? अरे, अपने देश के संविधान के लगाए रहा, हम पूछत ही। ये तो धान ओन लगवावा रहा गुरुजी। ये हमका धान ओन बतावत, कोमल ओमल डाए रहेन। के लगाए रहा बे? हम का जानी? गुरुजी, के लगाए रहा, बतावा, याद आहा गुरुजी, बस यही जबानवा पे है, लेकिन याद नहीं आवता, बस मुँह पे है एकदम गुरुजी। तो बोला ना। हाँ गुरुजी भाई। गुरुजी, हमका लागत है गुरुजी भीमराव अम्बेडकर लगाए रहे होइहैं। ते बताए का बे? हम गुरुजी ना बताई है कि देखत रही का बाटे लाग है। तनी पढ़े जा तू दू जने। कब कब पढ़ा करी? जैसे नाम है वैसे तार सबे गुरुजी काम है। गुरुजी पढ़े का पढ़ी गुरुजी, जानता घरे ढेर काम रहत का वैसे। तार नाम के मुत्तन धरे था, खटिए मुतत रहे का छोटवा रे? नाम में बाबा हरे जन बाबा के बाबा रहन है, पहले उहे रहबे भाई। अब तार हेमलता का ई लड़की के नाम के रख दीन है? गुरुजी हेम, हेम मतलब जानते हैं प्रेम, मतलब हम प्रेम के लता ही, समझे? मतलब मेरे अंदर प्रेम का एकदम लत लग गया है, यही से माँ हेमलता पड़ी है नाम। इनका मुत्तन गुरुजी काहे पर नाम पड़ी है जानते हैं? हाँ। इनके जौन बाबा रहे हैं, इनके जौन बाबा रहे हैं, जब ई नान के रहे हैं तो गुरुजी मचाना सोत रहे हैं खूब ऊंचे। समझे? तो जब ये अपने, इनके बाबा चार और भाई रहे लमसम, तो तीनों जने भाई रहन, पाँच भाई। पाँच भाई। तो चारों जने तर ऊपर ये सोत रहे खटिया बांध में, ये सबसे ऊपर ये रहे, लगे रहे इनके बाबा शौक के मारे पहुड़ाए रहे हैं। जब सार ऊपर मूतिस ना, तो उनके बाबा के लगेगा, तो उनके नीचे गा, उनके नीचे गा। कहिस कवन आए, उनके भाई शंका के, उनके बाद में पता चला, ये हैं, तो इनके बाबा रे कहन का मुत्तन प्रसाद नाम है क्या? हाँ। हाँ। इतना बेइज्जती ना करा यार, हगे ना है। अब वो का गुरुजी ये जाने। चला ठीक है, तनी पढ़े जा करा तू सब। हाँ गुरुजी, पढ़ा कब पढ़ा करी गुरुजी? सुबेरे उठ के 3 बजे पढ़ा करा। 3 बजे तो गुरुजी नींदे लाग रहा था, तुहूँ बतावत है। गुरुजी खटिए सोए के उठी त आज कहाँ 3 बजे पढ़ब? देखत है गुरुजी, घरे वाले आजकल ऐसे न सुबेरे सुबेरे जगा देते हैं, जैसे लागत है कोनो युद्ध छिड़ गया रहा, ओकर आखिरी सैनिक हम ही रही गुरुजी लड़े वाला। तार सबे वही सहूरे है, तनी सुबेरे उठ के पढ़े के नाही, कुछ याद नाही है तोका सबे का। और गुरुजी का हाल है? का हाल है, देख ले खुदे, हम तो बैठे हैं। गुरुजी बरवा कैसे कटवाए हैं, डढ़िया उढ़िया तनी देख ले। देख घरे घरे, भाग। भाग यहाँ से। चला ठीक है। भाग यहाँ से। जा, अब ले लेना। भाग यहाँ से। भाग यहाँ से।